बुढ़िया के हियाँ गऊ मजे के संस्कार सीख लिहो। अब पति के शरण में रहइ का है तो संस्कार तो सिखाइन के पड़े। हाँ, हाँ, मीजे। एका सरवा हम गोड़ देत हई, लेकिन एमन काउ हम बोउब? मान ल अगर एमन हम कुछ बोइ देब, तो ज्यादा होइ जाए, और जब ज्यादा होइ जाए, तो का करब हम? उ साला हम बेचो न पाउब बाजार में, और ओकरे बाद घरे में रखब, बेकार होइ जाए। आखिर एमन बोई तो हम का बोई? सोचत एका हम परती रहाई देई। अगर जो एका हम परती रहाई देब, फिर एका हम का करी, गोड़ते ही यही। हे स्वामी। हाँ। हमार क्रीम जनत है? हाँ, जेबवा में लेहे बाटी। नदी ग्याड़ू, तू जेबा में लाई घूमत, हम कब से हेरत है। कहाँ बा जेबा में? कहाँ बा जेबा में? तोहार क्रीम हम का करब? हमसे आयो पूछे, जहाँ लगाओ तो वहीं रखे होबू। हाँ, तो सीधे सीधे बोला ना, तब का करे कहता जेबा में रखे बाटी। अच्छा बतावा, तोहार क्रीम यहाँ हम का करब, हमका काम बा? हम सोचे लियाई होबा, लगावत होबा आपन। लगावत हो, भगवान इतना अच्छा हमका खुदे बनाए, ठीक बा? तू निक नाई बाटू, तू लगावा क्रीम पाउडर, लिपस्टिक लाली। जानते ना कितना अच्छा, हाँ, भथौड़े से मुँह लेहे बाट्या। हम तो सोचे आयो खेते में काम करबू, हमका का पता तू लिपस्टिक आने आयो हू। ओए, तो घरे खटी चली जो ना खेते में आई, तोरे साथे खटी ना, भरदा भैंसा थोड़ी ना आई। सुनता है? सुनत है भाई। क्रीमिया हमार कहाँ चली गई? हम ना जानित भैया, जहाँ रखे होबू लगाए के बाद वहीं होए। हम हेर डाले पूरा घर, हमार क्रीम कत्तो ना मिली। हम सोचे तू आए अपने जेब में भरे होबा, लगावत होबा। लगावत होबा, हम का करब क्रीम? चला ठीक बा, ना जानते हो रोबाजी, आराम से बोल देवा करा। क्रीम लगाओ लड़की के काम है, लड़कियां ना लगावत ठीक बा? नाही, लड़कियां गोह लगावत हिन मुँहे में, क्रीम ना लगावत। अरे कम बोला भैया, हमका काम करे दिया। काम करे दिया। अकेले ही मरबा खेते में, अपने भाई के ना लियाई होगा? अपने भाई के ना का, तोरे बहनी के लियाई आई। हर बहनी का कर लियाई होगा? अच्छा एक बात ही बतावा। हाँ। आज हम सुने हैं रतिये में तोहरे दीदी जो ना भाग गइन है। हाँ, सही कहा था। उहे हम और सुने तोहरे माई भाग गइन है फलानवा के साथे। नाही, नाही, सुने हैं तोहर छोटकी बहनिये भाग गई है, ओका सब हेरत है न। ज्यादा जिन बोलना, चढ़ला तुम्हारा अपना भहराइन जाबा कुकुर उठेर के, अगर हमरे बहनी के बारे में कुछ उल्टा सीधा बोल बताओ। अब भागिन नाही? हाँ, का करे भागी है? तोहरे बहन की तरह छुछुआत लुक लुकात गई हमार बहन। एक लड़के से ना प्यार करते हैं, वो लड़के गाँव को रहा, वहीं साथे भागिन है। हाँ, हाँ, तू ढेर के जानता ना हमार बहन, हम ना जानते, तू ज्यादा जानता है। अच्छा ही बतावा, उनके ज्यादा ही प्यार के जोश चढ़ा रहा, तो का करे गाँव वाले साथे भागिन है, हमरे साथे भाग ले होतिन। का करे तू उल्टा बोला, का करे बोलता? अब हम आरते में लगाई जा बच्चा टुको बदलबा बताई देता है। गोड़ा, गोड़ा, गोड़ा। हाँ, का करे हम गोड़ी, अपन गोड़ा, गोड़ा। चली मामन फालतू के मेहनत बेकार करी। अच्छा बताओ, हमन का बोई? हाँ? का बोई हमन? जहर बोई दे। जहर बोई दे? हाँ। और जहरवा तो ओका खिया दे, तू मर जाए। नहीं, तू अपने पूरे खानदान खिया दिया मैं छोड़ के। छी, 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 छी। हे स्वामी हो। हाँ। चला घरे खाना खाए, सबेरे से आई बाटे बासी मुँहे, कुछ खाए पिए ना आई यहाँ। चला ठीक है, कम से कम इतना तो ख्याल किहू। ख्याल तो करबे करब, मान मन से दू है तो। हाँ, चला। आवा। चला। चलावा। जाते घरे में। अरे पगलेट, तोका चलावे के लिए कहत ही। अरे तो चलाई लेना, बगल वही तो बाटे, कौन नलको तोसे बहुत दूर बा। अगर तू चलाबू ना बढ़िया से धोइ लेब, अगर हमका अकेले चलावे के रहे, यार चलाउब, वार पानी चुक जाए, अच्छे से धोइ नहीं पाउब। रुको, बाल्टी ले आवत ही। पागल, नहाए के ना आइबे, हाथ मुँह गोड़ धोवे के आए बस। चला ठीक बा, तू बहुत कबोहत करत है। अरे एक तोहार बहिन भाग गई, ओका पकड़े न पाया, बड़ बड़ बोलत हूँ। किस बार बार उल्टा सीधा बोलत, हमार बहिन भागे, कब भाग गई ही? अरे रतिया में। ज्यादा जिन बोला। अगर ज्यादा बोलबू ना तो पूरा गाँव हल्ला मचा देब, ठीक बा? का हल्ला मचाई देब? हम तोहार छोड़ब का इज्जत, हम तोहरो इज्जत नीलाम कई देब। चला ठीक, चलावा। हाँ, बड़ा आई है। बस करा, बस करा, चला, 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 आवा। लेके आवा भाई जल्दी खाना। आवा लेके आवा, बड़ी जोर भूख लाग बा। आज मारब कहियो रोटी। हम सोचे रोटी खाब, तू भात लेके आई हो। आटा खतम बा घरे में। आटा खतम नाहीं ने, तू जांगर चोरावत हू। जांगर चोराई के मारा ने, सोचे तू कई रोटी बनाए, ये भात और दाल बनाए के फुर्सत ले ले तू। अरे जब हम कहा था ये आटा खतम बा, तो हमार बात नाहीं माने के। चला ठीक बा, आटा खतम बा। हाँ, जौन पाए हमारा। आराम से खा, आराम से, एकदम राछत भा, हाँ, जैसे राछत खाई। अरे काम हम कहे ठीक बा, तू तो काम करतू नाहीं। हरामजादी जौन है, एकदम नरक कइ देबा। हुआँ कौन गोड़ के भुइँ भाई के, तब कुछ नाहीं बोले। हियाँ नलका पे हाथ गोड़ धोत के भुइँ भाई के, तब कुछ नाहीं बोले। लेकिन खाद के मारू हद कइ देहू, ठीक बा? खाद पियत की सब नाहीं कइ जा, ठीक बा? अरे हे भैया, हे काहे मारत है? जनबू ना काकी, नदी गड़ा बिना फालतू हमका रोज मारत है। काहे मारत है बेटवा? अरे का बताई, इनकर जवन गलती बा ना, ओका बतउतो हमरे शर्म लागत बा। हे भगवान, वो अइसन कवन गलती कइ दिहेस कि ओका इतना मारत है और कुल मार खनवा छितरा के धइ दिहे बाटे? अरे जब हमका ढंग से खाए देहीं तब ना, मारे एकदम हद कइ देहेन, ठीक बा, एकदम जिंदगी हमार नरक बनाइ देहेन। उठत बैठत खात पियत जान लगी हम एकदम सुखी ना यही। हमरी जान 24 घंटा तोहरे लगे रहत, तोहका टाइम टाइम से बनवत खियावत बा, और देखहू में इतना नीक सुख बा, मार के ओकर हड्डी तोड़ देत हा तू। हाँ, तो इनका भी और मारब, ठीक बा? अरे ऐसे का करे मरबा? हे दुलहिन, इतना तोहका उ मारत है ना, रोज हमरे घरे सुनात है। एक काम करा, तू चला हमरे घरे। हाँ काकी, चला तोरे घरे, वैसे वैसे नदी गाड़े से हम एकदम उबियाई गई है। तू हमसे ना उबियान हू, हम तोसे उबियान है, ठीक बा? इनका जवन तू लेके जा तू अपने घरे ना, और 2 दिन बाद नहीं आ जाए, तू हमका पहुँचा देबू इनका हमरे घरे। अरे ऐसे कैसे पहुँचाई देबई? अरे जा तो इनकर सहूर देखबू, खुदे पहुँचा देबू। जात ही नदी गाड़ू उनकरे घरे, अगर तू ना पछताने ना तब हमार नाम बदल दे। हाँ। जा, जा, तू लौट के अबू, जा, जा, लौट के अबू। हमरे यहाँ के सब कमी नाहीं बाटे, आराम से रहे। तू ना मारे है नरक मचाई दिहे बाटा। चार ओरी सब जवन आए हंसत खेन, कहत हन कि अपने मेहरारू का करी रोज मारत है ने। अरे तू लेके जा भैया, जा। हाँ, लेके जात बाटी। जा। जब 4 दिन समय से खाना ना पउबे ना, गड़िए झुराए ना, तब खुदे ही अउबे बलबलात की। अब हमार बात ध्यान दे। हाँ। इनका हमरे जिन भेजू, इनका अगर कौनो गलती करे ना, इनका अंते भेज दियो, हमरे इनका जरूरत नाहीं बे। हे, देखा लगा, जब जा। गजब मनाई है। जा, जा। हे दुलहिन, तोहका अपने घर ते लियाई चलत बाटी, लेकिन ई बतावा, उ नदिया गाड़ा का करे तोहका रोज मारत है? तोहका का बताई काकी, तोहरे मूड़े पे हाथ धे कसम खाती, हमार कोनो गलती नाहीं रहत। नदी गाड़ा हमका बेफजूल के मारत रहत है। बिना मतलब के मारत है? बिना मतलब के मारत, बिना गलती गलती निकालत ही। हमरे जैसन मेहरारू आज के जमाना में उनका मिलब बहुत मुश्किल बाटे जानू। उहइ त कहा बा, अगर मनसेधू के एक दाईं हाथ छूट गया ना, तो बिना मतलब के मरबई करत हन। चला तू रोवा जिन, चला हमरे घरे चला, आवा। टाइम टाइम से बनाई खियाई, माजी धोई, उनकर ख्याल रखी, कपड़ा ओढ़ना उनकर कुल करी थी, लेकिन वो हमका बिना फालतू के मारत हिन, पेट भर खाना नाहीं खाई ठीक से। अरे रोवा जिन, चला तू हमरे घरे आवा। काकी, अपने घरे लिया के तो चलती है, कहूँ तू तो अपने घर से न भगाई देबू हमका। अरे तू पगलाई गे हौ, लिया चलते तोहे भगावे बदे, कथा बदे भगाउब? अरे अपने नैहरे गए रहे, हमरे नैहरे वाले हमका ना रखेन, भगाई देहेन, हमार मनसेधुओ आज घरे से निकाल देहेन। अब तोरे भरोसा बा, देखा तू रखत हो, तू भगाई देत हो। अरे दुलहिन, तू टेंशन जिन लगा, तू का के गलती कइ देबू ना, त हम इतना पागल नाहीं है, ओका हम समझित है, हम तोहका ना भगाउब। चला अच्छे से हमरे घरे करा खा रहा। ठीक बा काकी, तोरे भरोसा बा। हाँ, चला। ससुर के नाती नहीं तो के कहे बाप के गोड़ मीजे के चाही, ससुर के नाती अपने बाप से अपन गोड़ मिजवावत बाटेन। बाबू गोड़ मीजे, जौनी दिन नौकरी पाए जाए, वही दिन तोहार नाम रोशन कइ देब हम। का कइ देबे? नाम रोशन कइ देब। अरे सारे नमवा कैसे रोशन करबे, हमको बतउबे? तोका और माई के ले चलब वृद्धा आश्रम में छोड़ देब, और हम अपन बियाह कइके मजा मारब। ई नाते तोका सारे पढ़ावत बाटी बड़का स्कूल में, हम ऐसे एक वृद्धा आश्रम में छोड़बे तैं? हाँ, और का? अबे, हम ज्यादा बुढ़ा ना, ई टंगरी से तोड़ देब। अरे सारे। बाबू, राख तोड़े के। साले नहीं तो। का होत बा बाप पूत में? कुछ भी हो तो उसी कौन मतलब? ई के है, कहाँ इनके लिए क्या है बेटू? अरे, तू ओका ना चिन्हत है? नाही। अरे, जवन लंबुआ ना आई है, उही के मेहरारू है। रुका, देखी तो। देख ला, देख ला। बड़ी सुंदर मेहरारू बाटे, कहाँ से पाए रहा सार? कहाँ से पाए रहा? हाँ। अरे बियाह करे रहा और कहाँ से पाए रहा? लेकिन जानता है? हाँ। ओकर सहूर बहुत खराब बाटे। बहु बेचारी के मारत है, मुई मुई मार, बहु मारत है। हम रोज आवत जात रहे, रोज देखी। हाँ। आज हमसे नाई रह गवा, हम कहे चला दुलहिन तू हमरे हियाँ। अपने हियाँ रही? हाँ। अब बूढ़ा तू जिंदगी में आज पहली बार बहुत बढ़िया काम करे बाटू। निक काम करे है। हाँ, अपने हियाँ रही, हमार सेवा पानी करही बढ़िया से। हाँ, तोहका टाइम टाइम से खाना दइहे, तोहार है धोती कुर्ता जौन गन्हात रहत है ना, एका पछरिहा। दुलहिन, तू कौनो बात के टेंशन ना लिहू ना, तोहई भी हमरे घरे दरवाजा एनी टाइम खुला रहे, रात बिरात दिन जब मन कहे तब। हाँ। तू सब दूनो परानी बहुत अच्छा है, जान ला हमरे लिए भगवान आ भगवान। हमरे ना नैहरे वाले हमार भाई, ना तो हमार मनसेधू हमार भवा, तुहिन सब आज जोन आपन एक परिवार हा। देखा दुलहिन, तू रोवा जिन। हाँ। अगर तू रोबू ना, हम खुदे रोवइ लागब। हमरो रोवाई आवत है। बूढ़ा, एक काम करा, भूख बहुत तेज लाग है, जा खाना लेके आवत हो। चला ठीक बाटे। चला दुलहिन, चला अंदर चला। मीजे बाबू, मीजे तू। अपने बापे सारे मिजवाए, तू नरक में जाबा, नरक में। अरे बाबू, तोहार नाम रोशन करी कि न करी, एका बतावा। हाँ, हाँ, हमार नाम रोशन कर। तब मीजे। नहीं हो, ला खाना निकाल दे बाटी, ला जी बुढ़ऊ खाना पानी दे द्या। और सुना हमार बात, तू इतना अच्छे से रहू, इतना अच्छा काम करे रहू ना, सबके ध्यान रखे रहू। जहिया सब तोहसे खुश रहिहैं ना, तो केहू तोहका निकरिहैं ना यही घरे से। ठीक भाई अम्मा, तू परेशान जिन हो, हम सबके नजर में अच्छी बनी रहब और सबके खूब सेवा पानी करब। हाँ, ठीक बा, ला खाना दे आवा। ठीक बा। हाँ। हम कहत ही बेटवा, अगर तू नौकरी पाए के हमार नाम ना रोशन किहा, तोहार हाथ गोड़ तोड़वाई धइ देब छते पे। बाबू, तोहार से अगर नाम ना रोशन करे, तोहार दोनों जने के फांसी लगाए के मार डाउब। के का मरबे रे? तोका और माई के। साले नहीं तो। अच्छा हट, हट, खाना, हट, उठ, उठ, उठ। खाई दुलहिन? हाँ, हाँ, खा। कौनो दिक्कत ना आइबा, ई सब नॉर्मल चीज है, होत रहत है। क्यों रे? बाबू, होत रहत है, कौनो दिक्कत ना है, तू खा, ठीक बा? ठीक है। हाँ, खा। बूढ़ा, ए बुढ़िया, कहाँ गई रे? कन्नी के पकड़ के लेके आए बाटे, बरसतियन मेघवा में टर्र टर्र पादत हिन, मले अच्छा नहीं ते। तब हम जानते तोर मनसेधू तोहे खदेर सा। बुढ़िया, ए बुढ़िया। बाबू, गलती होइ गई। ए, कौन गलती होइ गया? ए, खात पियत तोहे लाज शरम बा नाहीं, धोए धोए पादे हो। ओ, हाँ, गलती से होइ गई। का भा, के चिल्लात हत गे दुनो जने? एनसे पूछा कि एका लइके आई बाटू, हाँ? धोए धोए पादत हइन, न खाए देते, न पिए देते हइन। अरे त का भा, गैस है निकल गए, त हमें कौन बड़ी बात होई? जल्दी इनका लइ जा, नहीं हम मर जाबे। जौने हिसाब से पादत बाटिन, हम तबे समझिए जब तोहार मनसेधू खदेर रहा, ओकरे सामने हमेशा पुर पुर पादत है अब, तबे तो खदेरे सा। बूढ़ा इनका लिया जा, तू लिया जा हमरे घरे से। चला ठीक बा, लिया के जात है। दुलहिन देखा, जब तू अपन सहूर ना सुधरबू त कैसे के तोहका रखे? अब इनसे बढ़ के हम थोड़ी न अपने घर के मलकिन ही। गलती हो गई काका। गलती एक बार होत है, 10 दाईं नहीं होत है। जानत हूँ न्याय। छूट गया वा गलती से। जल्दी लिया जा, नहीं हमार सांस फूले तो। काका, हम दबावत रहे लेकिन छूट गया वा। चला, चला। ए दुलहिन आवा। बाबू, अब खा ले तू। अरे सारे का खा ले, पूरा मन हमार बेकार हो गया, हम ना खा, भाग। जा तब। चल जल्दी चल, तई अपने घरे जो। हे काकी। का? हमका हमरे घरे जिन भेजे, हमार मनसेधू फिर हमका मारी ही। अरे तू मारे लायक कमवे करत हू, तू मारे ना। कौन मारे लायक काम करी थी? तुहिन बताओ, अपने मनसेधू के तो सेवा पानी बनाउब खियाउब कुल करी थी। अरे हम तोहका इतना समझाए है कि दुलहिन ऐसन काम करू जहिया सबके नजर में अच्छा बन के रहू, लेकिन तोहरे तो मतिया में गोबर भरा बाटे। हमार साँड़ एस, बेटवा साँड़ एस, मनसेधू के सामने तू भोंय भोंय पादत यहू है, त ई बेकार चीज नाई है। अरे तो हम जानबूझ के थोड़ी ना करे, उ नेचुरल रहन, उ कुछ से निकर गया बा। अरे ई कुल संभार जात है, देखा मेहरारू के ना इहे संस्कार है कि मेहरारू जवन है मर्द के सामने ना पादी सकतीन। लेकिन हम जानबूझ के नाई करे, ओका दबावत दबावत निकर गया बा। अरे कैसे निकर गया बा? ओका संभार जात है, हमहू तो मेहरारू है, लेकिन हमार सबके तो ऐसा नाई भवा। हे काकी, एक दाईं माफ कई दा हमका, हम दोबारा ऐसे गलती ना करब, हमका हमरे मनसेधू के लगे जिन लिया जा, मारी। देखा, हमरे माफ करे से कुछ न होए, काहे के घर के मालकिन और मालिक बुढ़ऊ बाटेन है। अगर हम लिया चलब ना, तोहरे साथे साथे ना हमहू के मार के खेदी देइहैं। अपने बुढ़ऊ के एक दाईं और समझाए दू, हाथ गोड़ गिर लेब उनकरे, हम कह देब कि अब दोबारा ना पादब। देखा दुलहिन, अब हम कुछ नाहीं कह सकती, तू भलाई है बाटे, तू जा अपने मनसेधू के लगे। अरे दुलहिन, तू इतनी पदनही पतोह बाटू, हम जानत नाहीं रहे। काकी, एक दाईं माफ कई दा, अपने घरे लियाए चला हमका। अरे का माफ कई देई? उबियाई जइहाँ हमरे घरे वाले, एक तो एक दिन में माँ बुढ़वा उबियाई के लागत है कि हमरे से जो मिर्गी आई जाए। अब लागत है हमार ठेकान कत्तौ ना लागे, अब हमको लागत है ना कहूँ बगिया सगिया में जाए के रहे के पड़े, ना रोडी सोडी भीख मांगे के पड़े। तू अपन आदत सुधार ला। कैसे सुधार ली? हम जानबूझ के नाई करी, तू अपने मने आई जात है। देखा, अगर शुरुए सुधारे होतू बचपने से ना, तब ऐसे ना करतू। नाई त हमेशा धूम धड़ाका करे होबू, उहे तोहार आदत बनी बाटे, तोहार हैबिट बन गवा बाटे, तू संभारी नाई पाउतू। अब कहाँ जाई हम प्रभु? चला, उहे अपने घरे, उहे अपने मनसेधू क मार खा, उहे अपने घरे रहा। ए भैया, हे भैया। हाँ। ए भैया। हाँ। अरे उठा बेटवा, केतना सोवत हा। आई गऊ? हाँ, आई गए भैया। हाँ। तू अपन मेहरारू सम्हारा ही अपने घरे रखा। हमका पता रहा तू इनका लेके लौट के अउबू। अरे भैया, हम जान गए तू इनका केथा बदे मारत रहा। तू इनका चाहे जितना मारा, चाहे मार डावा भैया, लेकिन आज के बाद हम बिचवाई करे नहीं आउबई। जान गऊ ना? हाँ भैया, जान गए। हाँ, जान गऊ, काका ही मारत रहे ना? अरे भैया, बतावा तो वही बिना बताए जान गए, इनकर सहुरवा ही वैसे बा। इनकर सहुरवा देख के ना हमार बुढ़वा कहे कि ले जी इनका इनके घरे तुरंते पहुँचाई के आवा। तू कूदी तो रहू, कहत रहू, चला यार, तोहार मनसेधू बहुत मारत है ना, चला तोका अपने घर ले चला, वहीं खियाउब पियाउब। अरे तो हमें क्या पता कि इनकर सहूर इतना गंदा बाटे? चला ठीक है, जा। हाँ, हम जात ही भैया। काकी। का? हमका लियाए चला। देखा, रोए गाए ई कुल काम ना होए, तू अपन सहूर सुधारा, अपने घरे दुआरे रहा, अपने मनसेधू के लगे रहा। ए काकी, लियाए चला, ए काकी। ए स्वामी, हमका माफ कर दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। कूद के गई रहू, कहू अब जाते तोरे घरे लौट के ना आउब, फिर लौट के ना आऊ। हाँ, तोरे घरे लौट के आए, तोरे शरण में वापस फिर से चली आए। एक बार हमका खाली मौका दइ दा, आज के बाद हम अइसन गलती कब्बो न करब स्वामी। चला ठीक है, तोका एक मौका देते, आज के बाद ई धुई धाई न लगाऊ, ओकरे बाद जब भी तोका धुई धाई करे के रहे, अलगंटे में एकांत में जाइके अपन पाद पूद के चली आऊ, हमरे लगे खात पियत के ई धूम धड़ाम ना किहू, ठीक बा? आज के बाद हम कब्बो ना पादब, अगर अउबो करे ना तो ओकर व्यवस्था हम कइ लेब, लेकिन तोरे सामने धुई धाई ना चला ठीक बा, करब। जा, जा। माफ कइ दिया ना हमका। हाँ, हाँ, माफ किया, जा। ठीक बाटे। जा। आपन अपन ही होथिन स्वामी, जौन कहाँ जात ही मनई। अरे ठीक है, जा। हाँ। स्वामी उठा, तोहार गोड़ मीन देई। जा, नहीं जा। बुढ़िया के हियाँ गाँव में देख संस्कार सीख लिहू। अब पति के शरण में रहइ का है तो संस्कार तो सिखाइन के पड़े। हाँ, हाँ, मीजे। स्वामी देखा था, हम अपन जुआर हेर लेहे ही। ठीक है, ठीक है। छी, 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 छी। स्वामी रुका, सेंट मार देत ही। का भाई, एक राटा मारा, ठीक बा? इहाँ गन्हवाई, गन्हवाई सेंट मारता हूँ। भाग, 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 जेस, भाग। स्वामी का करे, अब तो हम अपन जुआर हेर लेहे ना, पाद गंधाए ना रचको। अरे तो सेंट मारबू, तो भाग जे, तोर जरूरत नाहीं ना, ठीक बा? निकल, निकल, तोका हम बहुत मौका दे दे। स्वामी गलती होइ गया। गलती सलती अब तोर माफ ना करब, ठीक बा? तोका एक ना, दुई दाएं, तीन दाएं, चार दाएं। एक दाएं माफ कर दे, एक दाएं और माफ कर दे स्वामी। अब तोका बिल्कुल ना माफ करब, भाग, भाग, ना लाते कहीं मारा, भाग। आ जाता ही। आ गया। आयन जुगाड़ हेर लेहन, गन्हवाई, गन्हवाई, सेंट मारत हईन। हम सेंट रखे, कपड़ा मारे भी तो।